महाराज, पलागी। जय हो, जय हो बच्चा। का दे महाराज? सुने कि थोड़ के आप, मतलब, आयुर्वेदिक दवा देथन का? हाँ, दे तो। इनके जान ले दवाई उवाई बहुत करावत है, आराम ना होता, इनके पकड़े है सुख दुखवा। सुख दुखवा? हाँ, तो एके दवाई हो दे देते हैं कुछ। एके बनवाई परे तोहका। बनवाई परे? हाँ, दवाइया हम बताए देब ना, ना। हाँ, हाँ। आ एका ले आके बनाई ले, हाँ। तो ठीक है, कौनो बात नहीं है। हाँ। तो का का लागे एमा? एमा एक काम करे। हाँ। ले ले बंदरे का उंघाई। बंदरे का उंघाई? हाँ, हाँ, मिले। चलो, ठीक है। बाजार का हल्ला ले ले हा। बाजार का हल्ला? हाँ, बेईमानी की जड़ ले ले हा। बेईमानी की जड़? हाँ, मिले। ई कौन दवाई है यार? बहुत फायदा करे दुल्हन, बहुत फायदा। दवाई या बतावत है तो करे के परे भाई। हाँ। और? पुरानी नदी के सोंड़ ले ले हा, चला जाया। पुरानी नदी के सोंड़? हाँ, एका ले ले हा। हाँ। बाजार का हल्ला। हाँ, ओकर बताए रहा। चिलर के माठा, खटकिरवा के नैनू। चिलर के माठा, खटकिरवा के नैनू? मिले, मिले, खटिया होए तो हमें पारा होइए निकाल ले हा। अच्छा, ठीक है। हाँ। और? और एक ठो कराही ले ले हा। हाँ। एक ठो लोढ़ा। हाँ। और सारा सब जानत हो, वही तेल डाल के, वही एकदम बढ़िया भूज के, अब जानत हो, ओका रगड़ डाया। हाँ। और वह जानत हो, पियाया, कुछ लगाया। चलो, ठीक है। एकदम आराम हो जाए। चलो, प्रयास करब महाराज। हाँ, प्रयास कर ले, आराम हो जाए, एकदम सुख दुखवा छोड़ दे। ठीक है, हुई ना पाओ। अरे, दवाई बिना कौनो उपचार करब, सुने ही नाम ऐसा ही इनका नहीं आराम हो बरे दुल्हन, दवाई पी जात है। चलो, देखा, कोशिश करब के कोशिश ना करे क्या, पीबू तो एकदम आराम हो जाए। आराम हो जाए, जो हाँ। धाए यार, लेकिन जितना चीज ये बताओ तो मिलाओ तो चाहिए। मिले, मिले, सब मिले। मिल जाए ना? हाँ, मिल जाए। अरे, हेरा, पैसा कौड़ी खर्चा करब, बैंक ना मिले, सब पैसा लागे, सब मिल जाए। हाँ, ठीक है, हमारा चलता है। अच्छा, जय हो। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे बाबा! कौन है रे? अभी मजा आएगा ना भिड़ू। हाँ, काका। हाँ। पानी पिए था? हाँ, हाँ, ऐसा दबाई के पानी पिए था। तो ठीक है ना? हाँ, सब बढ़िया बा। बात ही? हाँ। क्या हुआ? बात करा था? हैं? ये कौन सा हो रहा? का गंदी बात करते हैं? बुढ़ापा के सामने जानत हुआ, ये सब तोहका करे के चाही? हम का कहा थी समझता है? का कहा था? सुरतिया मांगत ही। सुरतिया? और का? एका पहले काहे ना बताया, डिब्बी दे देता सुरतिया खा ली। अरे तब इशारे समझ जा, हाँ, दे जल्दी। इशारा इसे जानत हुआ खराब लागत है। ऐसे आई गया ही जान ले, घरे से जी चुराई तो हम तोहरे लगे मिल जाते, बहाना लेके आई जाए थी कि चला जाते काका खिया दी। तो सीधा डिब्बिये मांगा करा ना। हाँ, तब समझे वाले समझ जाए, लेकिन तोहरे तोहार दिमाग कहाँ किसी बा? दिमाग। वैसे बताओ तो यहाँ। जानता है, घरे प्रशासन टाइट है। तोहरे? और का? डेरात है के मतलब? अब डेराब न तो का करब? डेरा के कई दिन खाबे? जब तक लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हाँ, ये सही कहा था। चला, तू तनी खा ले बेटा। हाँ, तनिक ले, हाँ, खा ली। ऐसे ही आज जावा करा, संझवा सबेरवा, हमहू खिया देवा करा, तूहू खा लेवा करा। चुम्मो ज्यादा हो गया। अच्छा, चल निकाल, हाँ? अच्छा, अच्छा, हाँ, चला। भाग, भाग, पीछे भाग। गजब बेइज्जती की तूने। बहुत दोगला बाटी थी। का भाई, ये किस मन मारे बैठी है तू? का बताई, अबे पूछत ह, मन मारे बैठी है। इम कौनो पूछे वाली बात है? कितना दिन ऐसे चले बतावा, गांव समाज सब ताना मारत है। अब का करी, अब सुई दवाई उझाई सुखाई सब कराए जाए, अब का करी? कानी हमरे कर्मे किस्मत में ना आया है, ना करमो खराब है का? चला ठीक है, देखा एका हम केहू पुरानिया से जानकारी अगर ली तो हो सके कुछ उपचार बतौबे करें। तू बहुत पुरनिया से जानकारी ले चुके, हम बहुत दवाई खाए चुके, बहुत ओझाई कराए चुके। ओझा खिया जा भूत बताइए, डॉक्टर खिया जा बीमारी बताइए, आ केहू आँखी देखावे तब तो जानी। यही बरे अब हम कतौ जाए के जरूरत ना बा, तू परेशान जिन हुआ। देखा हम पता लगावत ही, अब आरी बगल गाँव देश के मनई पूछब, कुछ तो राह सलाह दी है। गाँव देश के मनई ताना छोड़ कुछ न देइहैं। हम कहते मेहरारू त नहीं होती, मनसेधू ना होते, समझू कि नहीं? जा तू पूछ आवा जैसे जात हो। ठीक है, तू अपन काम धंधा देखा, ढेर के मूड़े पे लोड गिन लिया, हम देखा एक उपचार करावत है, पता करी, ठीक है? जब भगवान मूड़े पे लोड डाले, हम मूड़े पे लोड ले रही, तो हमरे टेंशन भी रोग बना रहा, का करी? गोध माठा बिल्कुल एकदम घर भर में कहा दे काका? हाँ। तोहरे लगाए रहे हैं। बतावा। कुछ काम रहा नहीं। तो बतावा, कौन काम है? अब जानता है, 10, 11, 12 साल हो गए हमारे बियाह भाई, देखता है यहाँ। हाँ। अब घर में जानता है, अब मेहरारू हमार इतनी ताना सुनत है, गाँव समाज आरी बगल की, जो ना तो है मेहरारू बाँझ ही है, ऊ है, ऊ है। अब वो जिए ना चाहती है, कौनो उपचार बतौता कि का ठिकादेला हो जात, हमहू प्रेम से जीत खाए। बहुत उपचार है। उपचार है? अरे और का, अब तो देखा मोबाइल का सिस्टम चला बा। तो मोबाइल और लड़किया से का लेना देना है? सीधा ऑनलाइन डिलीवरी करावा। अरे ओका ऑनलाइन डिलीवरी ना कहते हैं। हाँ। अरे ऑनलाइन डिलीवरी सामान वामान होता है, लड़किया होता, ऑनलाइन डिलीवरी बोलत हैं ओका। अच्छा, ऑनलाइन डिलीवरी। हाँ, बताओ, सहूरे ना आया, वो ऑनलाइन से गदेला पैदा करता है। ये इतना गदेला जानत हो, यही से जानत हो, होइ गया। चुप रहते हैं, तोहरे के दिमाग दे वाला हो, तब तो होइ बीते। आज नहीं कब पहुँचइहैं, ये चला कहाँ, ये छुट्टी ना मिलता है, कब भी बनाई खाई। हेलो। हाँ मेहमान। हाँ बाबू, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहाँ थे, का हाल चाल है? सब बढ़िया बा, हाल चाल सब ठीक है बा। हाँ, कहाँ थे, अब लिया चला कहाँ? अरे अब लिया के चला आए है तो का करी, अब जान थोड़ा हियाँ, हुआँ खटाए खटाए मार डबत है, हैं? हियाँ जान थोड़ा बाप, ये जान थोड़ा हियाँ पे खाए के पे सब हेरन से पहुड़ी बा, आराम करती है, हैं? अच्छा, कहाँ बाटे तय बतिया करा बताओ। अरे अब बतिया का कराई, सोवत या है। हाँ? सोवत या है, सोवत। अरे सबेरवे सोवत या है? हाँ, हाँ, सबेरवे सोवत यहाँ पे सोफा सेट पे जान थोड़ा पे सबेरे से खाए पी के एकदम सोवत यहाँ। अच्छा, चला ठीक है, फिर उठे तो बतिया कराया है। हाँ, हाँ, उठिए तो बतिया कराउबे, बहुत परेशान है। ठीक है, रखा फिर। हाँ, ठीक है, ठीक है, हाँ, बात कराओ। अब की चली जाब ना अपने घरे, हम कभो ना आउब। ऐसी बढ़िया हमार मनसेधुए है, कम से कम अपने घरे सुकून से रही, ना का हम लड़ाई झगड़ा करी थी। का भा बिटिया? का भा बाबू, तू हमका इतना गोबर पथा घाम कह दे, बताओ, हम मनई एक जानवर? एका पास ल्या बिट्टी। हाँ। ओका पास ल्या और भैंस निकाल के बहरे बांध के पानी पिया द्या। दोनों? हाँ। और अबे इतना कम है का, जौन और कम बताइ देत हा? अरे कहाँ ज्यादा कमवा बा? ऐसे तो बढ़िया आप अपने घरे में रहत रहे हैं। 6 महीने से आके बैठे बैठे बिट्टी खात यहाँ, आखिर करे के? जा बाबू, आज के बाद अगर नैहर चली गए ना, नैहर ससुरे ना, कबो जिंदगी में ना आउब तोहरे खिया। हम हियाँ ज्यादा, नैहर ज्यादा ससुरन में सुख करत रहे, लेकिन हमका का पता रहा ना कि हमार बाप इतना कसाई है, हमसे इतना काम कराए बियाह के बाद। तब का करे, लड़ झगड़ के आओ हो बिटिया? जात ही, मजुए चली जाबे, कबो ना आउब। जा फिर, जा। हाँ, जात ही। जा। लड़ झगड़ के आउबो करिहे, बैठे बैठे खाबो करिहे, ओकरे बाद जान तो कहे तो गुस्साबो करिहे। ए भैया। हाँ काका। ये मोबाइल की जरूरत रही। एकदम से? नाही, एकदम से ना आए। बतलाए बारे? हाँ, बतलवनिया रहे। अच्छा, ले बतला लिया। अब ई सब पर्सनल बात सबके सामने ना बतलावा जाए। हाँ, सही कहा था। हैं? हाँ। हाँ, आप तनिक दूरी होके बतला लेता है, ओकरे बाद मोबाइल ये दे दे। ठीक है, बतला ले। हाँ, हाँ। चलो भाई। हाँ बाबू, का हाल ये है? ठीक है, बढ़िया है। I love you too. हाँ, हाँ, सब बढ़िया है, ठीक ठाक है एकदम। और सुनावा? ठीक है, सब बढ़िया बाटे। का कहरत इस यहाँ काहे का? हैं? का कोनो दिक्कत है का? अरे पैसा कौड़ी के दिक्कत हो जानत हो, वो बतावा। 1 लाख, 2 लाख, हैं? 50,000, 10,000। अच्छा, 10,000? ठीक है, जानत हो, आप आधार नंबर भेज दे और जाई दुकाने से निकलवा लिहो। हैं? ठीक है, ठीक। हाँ, ठीक है, रखा। दूसरे के मोबाइल गया, बहुत चोरी से बतलात है। नहीं जानत हो, पकड़ गए, बहुत बुराई होई, घरे जानत हो, रहे न पउबे। हाँ, ओकर तो जानती नहीं है, चोरी चुप्पा से मान लो मिलबे करता है। हाँ, ठीक है, ठीक, ठीक। का हो काका? हाँ। कहाँ बतलात रहे? अरे, रहे तोरे काकी से बतलात रहे हैं। सब हम तोहार देखत ही का करता है। और जानता है, जितना कुछ बतलाना है, हम सब रिकॉर्डिंग भया है। एमा रिकॉर्डिंग हो गया भैया? और का तू जानता है? अरे भैया, हाथ जोड़ता है, किस बात बताया जी? बताओ ना, खाली सुनावे का है का बस काकी? नहीं, नहीं, काकी जिन बताया। नहीं, तो घर रह नहीं पाऊ। घर का रह पाऊ? 10,000, 20,000 देता है, बहुत तोरे रुपया बाढ़ी बा। ना भैया, अब बताया काकी मारे पड़ी यहाँ। अरे भैया, बताया जी। तो एक काम करे ना, बताओ ना, बहुत रुपया तोरे बल बलानिया है। एक काम करे, जौन उनकी के 10,000 मारा था, 10,000 हमरे के मार दे, तब तुम छोड़ दे। अब देखा। का हो, का करता है? कुछ ना, ये रील सील देखत है। कहा था ही? हाँ। अच्छा, आज खाना में का बन जाए? अच्छा, का का बना लेत हो? ऐसे तो हम ज्यादा कुछ ना बनाए पाइत, लेकिन हाँ, एक चीज जरूर बना ली थी। का? चूतिया। भाग, भाग, जूते भाग। गजब बेइज्जती तूने। बोलो, बहुत दोगला बाटी थी। दुपहरिया में घरा लूटई हमार दुपहरिया में। हियाँ का करता है तू बैठ के? कुछ ना, फोन लगाओ, नेटवर्क नहीं पकड़ता है। तोहरे तो उबियउ ना लागत, अकेले हमेशा जहाँ देखा बैठा रहबे, रच के हमरे लगे उठे बैठे के मन ना कहत है। अरे, अब चौबीसों घंटा तोहरे लगे तो वही। अच्छा, ई बतावा। हाँ। आज तोसे एक बात पूछी? पूछा। जैसे मान ल्या, हाँ। बाई चांस, हाँ। हम तोहसे पहले अगर मर गए, हाँ। तो का तू दूसर बियाह करबे? पगलान उगलान है का? का करे हम दूसर बियाह करबे? अच्छा, जैसे मान ल्या हम जौन दूसर बियाह कइ लेहा तू, तो जौन हमार गहनवा उहनवा है, ओका दे देबे? काहे तोहार ओका दे देब हम? आ साड़ी ओड़ी हमार सब दे देबे ओका? अरे भैया, कुछ नहीं देब ओका हम, भाई तोहार। आ जौन हमार गड़िया है, उहो दे देबे? जब कहा था, काहे भाई देबे हम? अच्छा, एके ई मतलब भवा कि ओका पुरान ना देबे तू, सब नवा लाइ के देबे ना? बोलो, बहुत पगलान उगलान है का तू? हाँ, हम पगला नहीं, हमका तो कबो फटाई साड़ी लाइ के ना देहा। ना तू उल्टे चलती है, ना सीधे चलती है। हमका सब पता बाटा।